अरे यार, आज साला देर होत क्या है यार, का सड़किए क जाई यार, यही चला जाए, चेकिंगो सड़किए पे लगाए रहथिन। अरे यार, अरे यार, हियाँ तो खड़ा है यार। रुक, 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 रुक। अरे साहब, का बा? अरे रुक। का बा साहब? लाइसेंस तुम्हारा है? अरे साहब, हम तो पैदल आवत ही, केथा क हमार लाइसेंस साहब? अरे, लाइसेंस लगता है ना पैदल, हेलमेट कहाँ है? अरे साहब, कब से हमन साइकिल में हेलमेट वेलमेट लागे लाग, हमरे ना समझ में आवत है। अब लगता है सब। पहले साहब गाड़ी में लागत रहा नहीं। नहीं, अब साइकिल में भी लगता है। अच्छा, ठीक है, मतलब कि हम लागे लाग। हाँ, हाँ। तो हमका तहीं अगवा बढ़ा ले दे। चलो, रुक जाए, रुक जाए, हाँ साहब, रुक जाए। साइड में खड़े हो, खड़ी करो। यही खड़ी कर दी साहब। साइड में खड़ी कराओ। चला ठीक है साहब, हम बढ़े, ई बतावें, एक एक का दिखाई आपको हम? हाँ? हाँ, का दिखाई? एक इसका लाइसेंस दिखाओ। साहब, लाइसेंस? हाँ। लाइसेंस तो मनई खो साहब, एक ही लाइसेंस कहाँ दिखाउब हम? लाइसेंस बना है। साहब। बगैर लाइसेंस को नहीं जा सकते हो। अच्छा, मतलब बिना लाइसेंस के हम ना जा सकित? बिल्कुल। कैसे के आटे साहब, कब से साइकिल के लाइसेंस लागे लाग, हमरे यह ना समझ में आवत है साला। 2023 के लास्ट में लाइसेंस लागू हुआ, तुम्हें पता है कि नहीं? मतलब साहब, 2025 में? 23। अच्छा, 23 में। 24 चल रहा है। 23, 23, 23 में। सुनाई कम दे रहा क्या? साहब, चौकीदार से बतिया कैली का? चौकीदार, बात करो, हैंडल करो। सर, हम कुछ नहीं जाने सर, आप जानो सर, हम अरे सर, समझ लीजिए सर, क्या क्या कह रहे हो? दिखाते हो कि जेल में ले चलूं? अरे साहब, हमका देर होत है साहब, चला अरे जाए। देर की गोली मार। हाँ। पहले लाइसेंस दो, नहीं जेल काटूं मैं, निकालूं पैसा। सर, रुकिए, सर। नहीं, नहीं साहब, चालान जिन करें साहब, हमका पता ना रहन कि साइकिल के कागज आवे लागा है, लागे लागा है। चौकीदार, इसको ले जाओ साइड में अपनी तरीके से। आओ। समझाओ। रुक जा, रुक जा, रुक जा यार चौकीदार यार, तू तो यार सबसे ज्यादा हलबुलान है, तो तोरे साहब कुछ सही हुआ है, तू तो यार कहते ही यार कुछ ले दे काम न हो जाए यार। वो भी सर जान जाएगा ना। अरे सर से बात कर लो, जो थोड़ा बहुत चाहिए तो सर, अरे यार अभी मैं ले लूँ तो सर क्या करेंगे? अरे वही सर बड़े हैं ना, सर से बात करो ना, सर इंस्पेक्टर, सर से बात। साहब बताए दें का दे दे। अरे पहले नंबर साहब ही सुना, हम एक ना जानत रहे, हम मनई के लाइसेंस जानत रहे, वो अगर साइकिल गाड़ी चढ़ के आवत रहे तब लाइसेंस लागत। अब ये ऐसे मतलब साइकिल से हम पैदल ही चला आवत ही, लाइसेंस मांगत है। नहीं है, कागज भी नहीं है। हाँ साहब, हेलमेट तो नहीं है। अच्छा, तो गलती किसका है अभी? तू बताओ, गलती किसका है? हम लोग हैं सेफ्टी के लिए रखने के लिए ना। अरे यार, तू चौकीदार है, तू जिन बोला, हम साहब से बात करते ही। अरे साहब, डेरा, हम बहुत साहब, एकल्ला ही ले हम। अरे क्यों? अभी चल जाएगा ना गोली तुरंत। अच्छा साहब, एमन कई गोली रहा, हमका दिखाई दे, कबो बंदूक देखे ना आए ही। देखे नहीं हो, ये चल जाएगी तुम्हारी जान। पहले दो पड़ाका लगाइए तो बंदूक क्या बात करे, पर नहीं यार, नहीं, अरे यार चौकीदार साहब यार, जिन मरवावा यार। अरे यार, तू काहे मारत है यार? तो सर ऐसा है, साइड में आ जाओ। हाँ, साइड में, साइड में। हाँ, साइकिल खड़ी रहे। अरे साहब, साइकिल ये ले रहा है दे। कोई नहीं ले जाएगा साइड में। चलो, कुछ नहीं, 2000 कर दो। 2000 तो नहीं बा साहब, हमरे पास सिर्फ 100 रुपया होए, उहो वहीं मुर्गा ले आवे, ओका का सब्जी ले आवे जात ही बाजार, अब वहीं यहाँ ना। दारू के लिए पैसा है। अरे साहब, हम ना जानत रहे कि गाड़ी खातिर। खुल्लम खुल्ला चल रहा है, बगैर लाइसेंस का इसके लिए पैसा नहीं है। तो चला ठीक है साहब, वहीं जाए दा हमका, अब वहीं मोबाइल से हम करवाए देई थी। अरे मोबाइल से तो होता रहेगा, यहाँ पे हार्ड कैश लगता है। का हो, कुछ चल, कुछ यार, वहीं यहाँ नहीं यार। चौकीदार। का यार साहब यार, जाए दे यार हमका। चलो ठीक है, अगर तुम्हें अगले चौराहे पे मिल रहे हैं तो वहाँ पर बात कर लेंगे। ओ वाले चौराहा पे? हाँ जी, वहीं पर बात करेंगे। पर तो साहब डाकू को बहुत बैठा थी। तो उससे हमसे नहीं लेना देना ना, तो वहाँ पर कोई हमार मान ला साइकिल उकिल छोड़ लेंगे। आगे हम बात कर लेंगे, ठीक? ठीक है साहब, हम जाते हैं, जाते हैं। आराम से जाना। अगले चौराहे इसको देख लेना। ठीक, ठीक है, ठीक है साहब, हम जाते चलने ना पाए। चला साहब, ठीक है, जा, जा।